दूसर बियाह? वो अम्मा? हाँ जी, हमहू का पहिले अपने आँखी पे विश्वास नाहीं रहा, लेकिन जब हम अपने आप का चिंगोटी काटेन ना, तो ऊ सपना नाहीं सच निकरा, सच। बूढ़ा सच में नौका बुढ़ऊ लइके आए बाटी, दूसर बियाह कइके आए बाटी, हाँ, दूसर बियाह। अरे हमारे राम हो, यही उमरिया में अम्मा का ई कुल करे का कवन जरूरत रहा? उहे तो जी हमरन के समझ में नाहीं आवा, जौन आज तक सासू अम्मा हमरे सबके पैर के नीचे धूर बन के बैठी रहत रही, आजकल उड़े कैसे लागी? आखिर के नरैया पसवा दे दी जौन इतना बड़ा कदम उठाई ली, नौका बुढ़वा ले आई, हाँ? और आखिर ई उमरिया में उन्हें बियाह शादी करे का का जरूरी रहा? का जरूरी, हम नाहीं समझ पाई था। ई नाते अम्मा लइके आए बा ना कि उ सोचत रही कि बूढ़ पुरनिया भए लोग हमार सेवा सत्कार नाहीं करिहैं, लेकिन हमरे लोग भुलाई गए रहन ना, अम्मा नाहीं भुलानी बाटी कि ई धन दौलत, घर दुआर, सारा जायदाद अभी अम्मा के नामे है। बाबूजी के मरे के बाद सारा प्रॉपर्टी पे अम्मा का नाव चढ़ गया रहा, तो सब कुछ अम्मा का है, लेकिन हमरे सब भूल गए रहन और उनका सेवा सत्कार नाहीं करा जात रहा ना, वही नाते उहे कुछ सोच के इतना बड़ा फैसला लेइन, इतना बड़ा कदम उठाए ली, जो नौका बुढ़वा ले आइन जाए का। गलती अम्मा का नाहीं, गलती हमरे लोग के रहा, जो उनके देखभाल नाहीं करा जात रहा। ये मलकिन। का हुआ हो जी? ये मलकिन, ऐसा ना होए, अम्मा सारा धन प्रॉपर्टी, सारा जमीन जायदाद, खेत बाड़ी, सब ही बुढ़वा के नाव कइ दिया है। तब तो हमरे सब पोपट होइ जावा जाई, हमन का खिस्सा खतम होइ जावा जाई। ये जानो रोडे पे ना कटोरा लइके भीख मांगा जाई, भीख। का कहे चाहत हो कि अब तोरे अम्मा के सेवा सत्कार करी? करे के परी मलकिन, करे के परी, लेकिन तौधिक, जौधिक अम्मा ई सारा धन प्रॉपर्टी सब कुछ हमरन के नावे नाहीं कइ दिया थी। हमन के अम्मा के बात माने के परी, आ जवन जवन कही तवन तवन करे के परी। नाहीं ये जानो, हमन के हाथे में ना कटोरा आवत देरी नाहीं लागी। और ई जौन छत बा ना, हमरे सब बेछत होइ जावा जाई, जान लिहो। हमरे सबके मूड़ी पे वतन नाहीं रह जाई, अगर अम्मा उ बुढ़वा के नामे सारा धन दौलत कइ देई तब। इसे आजे अम्मा के सेवा पानी में लग जाओ, डट जाओ सभे जने, नहीं सब जने कंगाल होइ जाबो, कंगाल, करोड़पति से कंगालपति होइ जाबो, कंगालपति। नहीं, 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 हमें भिखारन नाहीं होए का है, हमें भीख नाहीं मांगे के बाटे। आज से हम सासू अम्मा का खूब खूब सेवा सत्कार करबे। हाँ, जैसे कि ई घर दुआर, ई धन जायदाद, उ बुढ़वा के नावे ना लिखाए। जब जनिया हमार सेवा सत्कार हुआ था, तो खुद ब खुद उ बुढ़वा के नावे नाहीं लिखिए। ए जीजी। का ये छोटकी? चलो, बूढ़ा के सेवा सत्कार में जुट जावा जा सभे जने, ना तो बहुत देर होइ जाई। उ सारा बुढ़वा धन दौलत लइके मचकुल्ला मारी, हमरा सब कटोरा लइके भीख। चला जुट जावा जाए सेवा सत्कार में, चला। हाँ, चल, चल छोटकी, चल। बूढ़ा के जीव में इतना घिउ बोए दिया जाए ना कि बूढ़ा घिउ नहीं जीव निकाल के दिया लगे। चल, चला से सेवा सत्कार में जुट जावा जाए। हाँ, नहीं तो सारा बुढ़वा के नावे लिख दी है। चल। ये मलकिन, तोहरे ऊपर हरवा कितना सुंदर लागत है। हाँ, बहुत अच्छा लागत है। एकर हुआ जो पहिर के रखियो, निकारियो ना गटई से। अरे है जी, हम तहार तोहफा निकाल सकी था भला? नाही, बिल्कुल नाही। हाँ, अब हमार आप पति होई गए, अब जौन हमें तोहफा देबो, तौन हमार होई गए। आपो हमार हो, आपके तोहफो हमार है, तो हम काहे का निकालब गलती गटई से? इतना दिन के बाद तो हमार शौक जानो पूर भा है। जब से हमार बुढ़ऊ गई, तब से तो जैसे हमार कुछ शौक छिन गए, और तो शौक हमारी बेटवा पतुआ छीन लिहिन, तब कौनो चीज पहिरे ओढ़े के नाही दिहिन। पहिले तो जैसे लागत रहा कि हमार कौनो दुनिया में नहीं रह गया है, कौनो हमार शौक में नहीं है, कौनो खुशियाँ नहीं बाटे। हाँ, लेकिन अभी तोहरे बुढ़ऊ आए से बहुत कुछ बदल गए, बहुत कुछ। सही कहो सासू अम्मा, बहुत सही। बुढ़ऊ के आए से ना बहुत कुछ बदल गया है। देखा हमारा सब बदल गया है। अरे दुलहिन लोग, चाय पानी? हाँ सासू अम्मा, मने जिंदगी भर तू ही कई के हमरे लोग के दियाबू, तो हमरे सब खाब। अभी हमरे सब कई के दिया, आ तू आराम से खाबू। हाँ, तोहरी करे के टाइम खत्म होई गया, अब तुम्हें आराम करे के जरूरत है, काम नहीं। अब हमरे सब करब काम, आ तू करबू आराम। हाँ, हाँ, सासू अम्मा, देखा तोहरे कती हम गरमा गरम पकौड़ी छान के लेके आन हुआ चटनी के साथ। लियो, दोनों जने बैठ के खा लियो आराम से। हाँ माँ, तोर चश्मा खराब हो गया ना, हमका नया ऑर्डर दे दिया हम बने का, बिहान परसों भर में बन के चला आई। हाँ माँ, कौनो चीज का भी जरूरत पड़े ना, हाँ, बेहिचक बता दिया करो, हमरे सब तुरंते कह दिया जाई। उ का है ना कि हमरे सबका मतिया मर गया रहा, जौन अपने महतारी बात नहीं सुना जाता है। हाँ, महतारी से बढ़ के दुनिया में और के बात है? हाँ, जौन हमरे सब इतना तुम्हें देखभाल नहीं करा जाता है, हम सबसे बहुत बड़ी गलती हुआ रहा। अम्मा, तो हम लोग के माफी चाहित है, और ओकर बाद में अपन जौन घटे बढ़े तौन बताई दिया करो, हम तुरंते लाई के दिया तुम्हें। हाँ सासू अम्मा, हलो पियो एक कप चाहवा, नहीं तो ठंडा ही जाई। ए छोटकी दे पकौड़िया खाए चाहो सथवा। हाँ, हाँ, ठीक है दीदी, दे था। ए मालकिन, देखियो धन के कमाल। हाँ जी, हमहू सोचित है कि अचानक कैसे कैसे सब बदल गए। ई सब रुपया खियाला हुआ, सब अच्छे अच्छे के बदल दिया था। जान गए ना कि सारा धन दौलत प्रॉपर्टी सब तोहरे नामे बाटे, तो कहूँ हमरे नामे ना कह दियो, वही नाते लोग बदल गए हैं। बस अब देखा करो कि ये लोग अब तोहरे इशारा कैसे नाचत हैं। उहे दादी, हम अपने सपना में नहीं सोचे रहन कि हमार बेटवा पतोह कबो, कबो जिंदगी में बदली है। ई तो कुल चमत्कार होई गया, चमत्कार। हे जी, चौराहा पे जात हो तो सास ससुर कती हमरे फल फ्रूट आ जूस रोज डेली ला आया करो, काहे कि ये लोग के सेहत बहुत बिगड़ गया है। हाँ, तो चाहे तो फल फ्रूट खाइए, जूस वूस पिए तो मोटाए जाइए दोनों जने, ठीक बा? तो ले आयो। ठीक बाटे हो, अबे हम जाके ले आई था। ए झिंकू बापा, सिर्फ फल फ्रूट से काम नाहीं चली, जवन कुछ हुआ तो काजू, बादाम, किशमिश, मुनक्का, कुल ले आओ जाई के। उ का है ना कि जब खानगी करिहैं दोनों जने अच्छे से, तो अच्छे से मोटाई जइहैं। हमार सासू माँ के देखो के झुराई काटा होई गई, तो यही से ना रोज एक गिलास दूध में काजू बादाम पीस के और रोज दियाबे खाए का ना, और मुनक्का नक्का भिया भिया दिया सुबेरे, किशमिशिया भिया के दियाबे, तो और मोट होई जइहैं, तंदुरुस्त होई जइहैं, तबियत नहीं इनके खराब होई। इनके सेहत के बारे में एकदम सख्त देखभाल करे के हमरे सबके। तो यही से जाके काजुआ बादाम कुल ले आओ, ठीक है? भुलाओ ना। ठीक है, हम मलकिन अभी हम जाए तो कुल लेके आई थे। चले छोटका, चले आवा जाए कुल हाली हाली, जौन कुछ घटा बढ़ा है, चल। हाँ, चलो भैया। ए सासू अम्मा, का खाबो आज खाना में, का बनाई दियाई? ए दुल्हन, जौन तोहरे बुढ़ऊ का खाए के मर्जी हुए, तौन बनाई डारो। पूछ ले अपने बुढ़ऊ से का खाए चाहत ही, काहे से वो घर में नया है, तो हम चाहे तो नहीं घर, वही मनपसंद के खाना पानी बना। का खाबो बुढ़ऊ? ए दुल्हन, जाओ, दाल भरी पूड़ी, पुलाव, पनीर का सब्जी, आलू गोभी का सब्जी, और जौन तहार और अच्छा कहा तौन कुल बनाए डारो, जौन जौन आवत हो तौन कुल बनाए डारो। आज हम बरहा बिंजन खाब, बरहा बिंजन। अरे मोरे राम हो, केतना दिन से ई भुखान रहा, जौन एतना एतना आइटम जनाई दिहिस कि हमार दिमाग खराब होई जाए, होई गा खड़े खड़े। अरे मोरे माई हो, बनावत बनावत ही हम कचाई जाब, लेकिन अब का करी, बनावे तो परबे करी भाई, नहीं पता लगी धन दौलत सारा एक नामे लिख दी, बुढ़िया तो हमरे सब भीख मांगे लायक होई जाब। इसे जल्दी की धन दौलत हमरे के नाई हुआ था, ई फॉर्मेलिटी पूरा करे के परी, करे के परी पूरा। चल या छोटकी चल, बरहा बिंजन पकवान में भिड़ जावा जा, चल। वही तो कुछ नहीं है, बस देखा करो बूढ़ा कि आगे आगे हुआ है का।